आइन है। एक दिन छिनरा लोग के खेते में हमार बोकरी का परि गई, त एकर मतलब जैसे एनकर सबका पूरा खेत चर लइ गई। यहाँ एनकर सबकर खाए त ठीक बा, और हमार बोकरी एक दिन परि गई, देखा कैसे कलकलात है, एनकर चिल्लात है, ऐसा लागत जैसे बर्रा बीन लेहे बा है, खड़ी होई के चाव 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 करे है, हरामजादा नहीं ते। बतावा, हमार जब गेहूं रहा त आइ के एनकर बोकरी पूरा चरिनाए रही, तबो हमार दीदी कुछ ना बोलेस, कहेस, "जाए दा, बोकरी हइन, जानवर हइन, उन्हन के का पता बा, खाई लेवइ दा।" हैं? और लेकिन देखा, इनके पाती ना संतोष होता, एक खिन का पेड़ का काट लेस, ओके बदे के इनकर इतना तेज से फटा जाता, जैसन लगता मरी जात हइन एकदम। हट के चली जाओ यहाँ से, बताई देत हई। दिमाग खराब करे हैं ये कुल के कुल मिला, एकदम दिमाग खराब करे हैं। रोज बांध देत रहे, आज खाली लेके चरावे, पता नहीं कौने साइड से हमहू चली आए ना। एक ही हमार बोकरियन ने इन्नो का आदत नाई सही बा, हमेशा जब देखा तब कतो एहर कतो ओहर लुक लुकात रहत ही। अब तोहे सबके छोड़ देहे है, त तू सभी आराम से एहरे अपने खेते में चरू, ओहर जाए के जरूरत नाई बा है। हाँ। कैसन काबरे, कैसन बबरात ही बैठ के यहाँ? कुछ नाई दीदी, कुछ भवा नाई, जंतु नाई अब है तू। दूसरे दूसरे का आए के खाए के चली जाई, दूसरे का में ना, तो उ ठीक बा। का दूसरे खाए चली जाई? अरे जैसे खेते में, अब तू ही बतावा, अब ओह दिना अपने खेते में उनकर का नाम हो गई? अरे जौन अपने खेतवा में बोकरिया परि गई रही, जौन पेलाई के, गेहुआ। पेलाई के। हाँ, हाँ, उहे पेलाई उलाई जे जौनो होए, उनसे हमसे ना मतलब बा। उनकर बोकरी परि गई रही, तब त नाय कुछ बोलत रहीन, तब अरे त खियावत हिन ना, चाहे जवन रहे तौने में हल जाए, चाहे घेरा रहे, चाहे ना घेरे, तबो हल जाए। अब आज सोच ला, रच का अपन बोकरी जाए के उनका पाती का काट देस पेड़े का, ओके बदे कितना चिल्लात हिन, इतना हमसे झगड़ा करे हैं कब्बे से। तो कहे चाहत रहे बोकरी आपन समय रख, मार दे, भाग के टूट जाए। तो कहे हैं हम, हमके जब आपन खियावत रहू तब तो नाई, और दूसरे के जब आए के तोहार एक पाती नोच ले तो आपन कलकलाए वो कहा नाई ना, तो आपन जात गाड़ी में, दूसरे जात भूसा में। बताए के तरह मिला आए हो, बताए हो तो उनका खूब अरे जाए दे, तू झूठे झगड़ा करिस, कौन मतलब? अब वैसो हम गरियाए है मजे के। कब गरियाए? उहाई जैसे कि आपन, मतलब कि अपने परत है तो फाटे लगत है, हैं? सही कही है। सही कहे, हम एकदम सही कहबे करी थे। अरे आपन रहे, चाहे सब्जी रहे, चाहे भिंडी, बजड़ी, चाहे जौन भी घास कोयर रहे, लप दे हल जाए। ओके बदे एनकर सबकर आँख फूट जात है। ओके बदे कुल नाई दिखाई देता है। कहीं खाली गई रही काटेस ना आए। गई रही काटेस ना आए। दूसरे के बोकरी महा नीच है ने। अब दूसरे के बोकरी का चर लेत है रच के। अरे तोहार एक ही पतिये काट लेस, कौन कही तोहार पूरा पेड़। पतिये काटे से? अरे उहई कन्नी कौने के था के पेड़ हउए। कुल खाते हैं। नहीं, एक ही दुई ठे पाती हुए खाए हुए, जोन दू चार ठे। एक पहली बात तो अपनो बोकरियन का आदत नाई सही बा। एन्नो रंडीन बड़ी हरामी है। एन्नो नीच है, जब देखा तब उही, उही, उही कोरी एन्ने जात हिन, पता नहीं जानत हिन ना कुछ जलन वाली हो, तो बोकरी हो जात हिन जरावे। वैसे उन्नो सही करत हाँ, बकरियो अपन जलन वाली है ने, तबे जात हिन ओके जरावे बिदा। तो ऐसे ना जात हिन जरावे बिदा। आम खाबू? कहाँ से मोल ही तेरी इतना बड़ा के? उन्हें जाना थू, उ बुढ़ऊ ना है, पी के दादा, उन्हीं के में से एक खी जात रहे, ये डंडवा से मारे, एक खी टूट गया, लेकिन केहू रहा नाई दीदी, चोरी से तोड़े हैं। अगर जहाँ देख लेहेन, आए के माई बहिन इकट्ठा करिहे तब समझे रहो। अगर वो हमार माई बहिन इकट्ठा करिही त का हम नाई करे जाने का? तब करू। एकरे फेर में तू जिन रहू कि हमरे माई बहिनी कौनो गरिया के निकल रही, ओतने उ बुढ़वा, उ नदी गाड़ा, उ हमरे मुँहे लगबा नाई करत जानबूझ के, समझू? आह, बड़ा आनंद मिलत ना। वैसे बुढ़ऊ तू का करे इतना दोपहरिया में हर चल दिया? जनते हैं लूक सूक मार दे तो बीमार हो जाबे तब। हाँ, सहियो कहत है, लूक मार दे तो बीमार हो जाबे। हाँ, हाँ, अब वही के हम ना, उ पेलैया के मेहरारू मिली रही है। उ बताए थे। अरे, उ का बताए हो, बकरी भर हर गया, ओके भी तो झगड़ा करे हाँ, हमसे झगड़ा करे रही बुढ़ऊ। एकदम नीच हो, हरामजादी। ओके, अब भाई तू जनता ना आई, उ इतनी हरामी हो ना कि अब है तोहरे में बोकरी पड़ जाए, ओकरे में मतलब, हाँ, तो हाँ। उ कुछ ना बोले, खाली सुनत रहे। हाँ, और अगर तोहार बोकरी जाए के ओकर एको पतियो खाए ले ना, तो इतना तेज से चिल्लाए, इतना तेज से चिल्लाए ना कि पूरा जैसे लागे आसमान के पारे उठा खाई लेत है। हाँ, हाँ, सही कहत हो तू। हाँ। तू दोनों जने दुनिया के एकदम ईमानदार और जैसे दूध की नाईं साफ हो ना एकदम। हाँ, बुढ़ऊ, हमने एकदम तो केहू मुँहे लगबै ना देखा, हमने केहू के मुँहे लगबै ना करी, ना जान के जब उ नीच त नीच सही, का नीच बनबा बे मतलब के। बात तू सही कहत हो एकदम। ना, उहे हमहू कहत है सरवा, पेलैया के मेहरारू कहत रहे, एक खे उज्जर की गाय की नाईं एकदम मोट के, मतलब, लड़की आई है, और ओकरे बाद का कही जात है, हमसे बहुत हम आई। कैसे तू जान गऊ हम आई? काहे कि भाई हमसे झगड़ा करे रही हो। उ जलन नाते कहे होई। दूध की नाईं तू, मतलब गाय की नाईं मोट हो तू। तोहे का लागत है? देख लो पतोहू, मतलब अपने कहत हन कि हम मोट के ऊ दीदी, हमें पता बा कि हमसे जरत है, तो सुना कुछ भी बोल सकत है। ऊ कहेस ना कि आई है, ओकरे बाद हमसे झगड़ा करेस और तोहार जौन अमवा रहा, उही में एक डंडा मारेस, बड़का आम तोड़ के खात एकदम गई है ओहरे। जानू, ऊ मतलब, कुल झूठ कहत रही ना। हाँ, लागत तब उ दूसरे के जलन के नाते कहत है बुढ़ऊ। अब भाई तू नाई जनता हो के उ एतना हमसे जरत है ना, और काहे के जरत है, वो जौन हमार गेहुआ खाए रहे, ओकर बोकड़ी है ना, ओकरे बोकड़ी के हम बहुत गरियाए रहे, मारे उ देख सही कहत हऊ। और हे यहाँ तो हम का लेहे हऊ? आम हौ। हाँ, कहाँ से तोड़े हऊ? तोड़े नाय बुढ़ऊ। हाँ। ई तो हम रस्तवा में जात रहे, वहीं गिरा हुआ पाए रहे। बेचे उचे कोनो जात रहे ना, तो सही, सही कहत हऊ, बतावत हऊ बुद्धि हम्मे, हाँ? अथुआ बियाह के उमर होइ गया हऊ, बोकड़ी चरावे चल देहे हऊ, और जहाँ नाई तहाँ बोकड़ी छुटुआ छोड़ देबू, उ तो मान ल जाए, ओसे हमसे ना मतलब हो ना। और ई जवन तोड़ू है, ई केकर हऊ? हाँ? अच्छा, मान ला, अगर एक तोहरे में से तोड़ा ही लेहे, त ऐसा लागत जैसे तोहार पेड़ उठाई के अपने घरे लेके चली गए का? तो ठीक, कौनो बात नहीं। मान ला, अगर तोहार इतनी बड़ी शरीर हो ना, ना, अगर एक हम चुम्मा ले लेहे, तो कौनो दिक्कत तो होए नहीं ना। कैसे तो चुम्मा ले? ए, पहले हाथ कंट्रोल में करे रही, समझी? ऐसे हमारा खुनवा खौला है, जवानी तै लेके आई है। समझी? एक ही आम तोड़ ले, तोहरे पेड़े में तो हजारों आम लटका है। हाँ, तो तोहरा एक